जाइत है, जाइत है, कहूँ बूड़ धस के मरी जाब, कहूँ पानी में बही जाब, लेकिन लौट के वहाँ घरे ना आई जाब। हाँ। हे झिनकुआ के मम्मी, हे। हम्मै बलाओ ना, हम लौट के आइब नाई। अब लियो तू आपन घर दुआर, जाओ। और आपन पतोह लइके रहो तू, बनाई और खवाई, तसला भर पियले वही तू। अरे बोलाइत नाई है, झोरवा छूट गया है, झोरवा इहो लई जो। नाई, हमें झोरा नाई चाही, लई जाओ तू अपने चूल्ही में छोड़ देओ, अपने रोटी भाटी में लगाओ। अरे तू रुक जा, जौन गठरिया लइके गए हो हमर नैकरवा आला हुए, नैकरवा अपन समनवा गठिया के रखे रहन रे। तोर कपड़वा वाला लइके आइत है, एका लई ले तब जो। हाँ रुकी है, लाओ जल्दी लाओ। अरे यार, कम से कम कुछ तो सोचो। आय? तू पतोहिया खातिर लड़के भागत हू, हमार नाई सोचत हू, हमार का हुई, हम कैसे रहब तोहरे बिना? तू ही बताओ, तोहरे बिना हमरे उहाई लागी, तू चली जाबू तो? अरे तू हमरो सोचा करो यार। मरे जाओ तू, धसे जाओ। अरे बड़की जिज्जी, ई तू बहुत गलत काम करत हो, जौन घर छोड़ के जात हो। तुरंते गए हम ललका जिज्जी के बला के लौटे हई। ई बताओ बड़की जिज्जी, अब इहे कुल रहि गए? ई बताओ जिज्जी, तू एक ठो धरिया पतोहिया लइके आई हो, अब तू घर छोड़ के भगबो? जिज्जी हो, घर दुआर छोड़ के जाओ ना, चलाओ घरे, और हम माफी उनसे ही लागे मंगवाइत है कि मांगो माफी। हाँ, नाई तो। नाही बहिनी, पतोहिया गलती नाई है, गलतिया है तोहरे बड़े जन के। ये है, ये जोन मेर कहे है कि घर में महाभारत कराई दे। जानियो, पतोहे के आगे दूसर कहत है और हमरे आगे दूसर, कि पतोहे के आड़े आड़े सिखावत है। काव कहत है कि अरे, तोहरे बूढ़ा के गुजर बसर हमरे नाते होई गए, नाई हुवत नाई। इतना ये मोटको झगड़ालू रही। तो बहिनी तू ही बताओ, हम झगड़ालू हई? अरे यार बड़की जिज्जी, का बताई राम दे, अब कुल बीत बिताई गए। अब थोरे में बड़े जने ही मार उथुल पुथुल मचा दिन हमार जिज्जी हो। मम्मी जी देखो, मैं कपड़ा चेंज करके आ गई। मम्मी जी, आप मुझसे नाराज हो गई थी तो मैं वो कपड़ा निकाल दी हूँ, अब मैं दूसरा कपड़ा पहन ली हूँ। देखो मम्मी, ये कपड़ा तो ठीक है ना? हाँ भैया, ई कपड़ा है, जचत है। अरे दादा, यह वाले कपड़वा में और वह वाले कपड़वा में कौन अंतर है? अरे हमार कहे के मतलब है लूगा पहिनो, लूगा। इहो नाई ठीक है, पहिन के बहिरे आवे जाए लायक नाई है। ठीक है मम्मी जी, लूगा क्या, लूगा पहनवाना मुझको सिखवा दीजिए तो मैं लूगा ही पहनूंगी। अरे भौजी, तू ई कहाँ जात रहिउ? अरे भैया, हम घर दुआर छोड़ के जात रहन। अरे अब हम्मे घरे दुआरे नाई रहे के है। नहीं मम्मी, आप घर चलो, मुझसे गलती हो गई। अब मैं जो आप बोलोगी वही मैं करूंगी। आप लूगा पहनने के लिए कहोगी तो मैं लूगा पहनूंगी। प्लीज मम्मी, मान जाओ ना, घर चलो प्लीज मम्मी। आप इधर उधर कहाँ जाओगी मम्मी जी? अरे यार भौजी, एक बार दुलहिन कहा थी तो मान जाओ ना भौजी। चलाओ भौजी घरे, कहूँ ना जाओ। ठीक बा सुखा भैया, एक बार कहा थी तो मान जाइत है हम। इहै, हम कहत रहन तब तो नाई मानियो है। आखिर गांव भर जुट गए तब तो मानियो ना। हम कहत रहन ये बतिया तब नाई समझत रही। पहले ये मान जाती तो का बिगड़ जात। अच्छा अब चलो घरे, शांति मार के हैं।